कहो ना हाल। चला गए हन बलरामपुर। ई का करे काका? अरे, एक ठो नेवता रहा। हाँ। हमरे नात बात के लड़का एक ठो ऑफिसर बन गया है ना। अरे, का हाल है काका? हाल चाल बहुत बढ़िया है भैया। दुइ दिन से देखात नाहीं रहो, कहूँ गयो रहा का हो? अरे, चला गए हैं बलरामपुर बाबू, अब पूछो ना हाल। तू गाँव में नाहीं रहा तो ऐसा लागत है जैसे हैया परि गवा। हाँ। हाय रे, यहो ये कमल हुए, बताओ, जब तक पूरे गाँव वालन के हाल चाल न ले ली, जब तक चैन नाहीं परत है। और गाँव वाले परेशान रहत, हमें नाहीं देखत हैं तब तक। लाओ बाबू, ललवे के शुरुआत करी, पहले यही हाल चाल ली। हाँ, हाँ, ई तो बाबूलाल बल्ला है। बाबूलाल। जय राम काका। जय राम, जय राम। अरे बच्चा, ऐसा ही मुहारे में नाहीं दिखाई पड़ते हो। अरे, का हाल है काका? हाल चाल बहुत बढ़िया है भैया। दुइ दिन से देखात नाहीं रहो, कहूँ गयो रहा का हो? अरे, चला गए हैं बलरामपुर बाबू, अब पूछो ना हाल। तू गाँव में नाहीं रहा तो ऐसा लागत है जैसे हैया परि गवा। हाँ, हाँ, अच्छे न लागत होई, गउँवा काटे के दौरत होई, है नहीं? हाँ काका। अरे, हम आए हैं जब से ना, हमरो छटपटन मचा रहा है कि चली पूरे गाँव वालन से मिल भेंटाई ली भैया। हाँ, हाँ। कहाँ गयो रहा काका? अरे, बलरामपुर गए हैं बाबू। हाँ। लेकिन अब काव बताई तुहसे। का भा काका? आवत रहे बलरामपुर से। हाँ। और गुमड़ी घटवा जनते हो? एक्सीडेंट बहुत बुरा होत है काका, वैसे मोड़ बहुत अरे, फलाने कुछ ना होत हवा आवत है, जान जाओ, ऐसे गाड़ी वाड़ी आवा करत है, ऐसे अगर फूंक दी तो उड़ जाए। मेरा मजाक। तो बात का कहत रहन? हाँ। जोन मोड़वा है, हाँ, हाँ। कितना खतरनाक मोड़ है। बहुत डेंजर है काका। वहीं पहुँचेन भैया ना, बस हमरे साइकिल में कच, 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 सारे में छेदे छेद होइ गवा। छेदे छेद। पंचर ए, साइकिल पंचर होइ गया काका। अब वही एक ठो मिस्त्री भैया दुकान खोले रहा। हाँ। तो हम कहन, "बाबू, ये पंचर है, बनाई दो।" हाँ। वो खोलिस, कहिस, "भैया, 20 पंचर है, ट्यूब बदले के पड़ी।" हाँ। हम कहन, "कुछ नहीं बाबू, तनी माटी डावे महन।" हाँ। और हवा भर दियो। हाँ। कहिस, "अरे भैया, पंचर है।" हम कहन, "तो हवा भरबो, ओकरे ऐसे तैसे निकर जाए हवा हो।" हाँ। अरे बस कहिस, "भैया, पहला आदमी तोहे देखेन है।" हाँ। हवा भरिस, अब आज 3 दिन होइ गए बाबू चलाई थे, हवा नाहीं निकसा। ए, प्यारी समझ गई। 3 दिन होइ गए भाई, खड़ियाए हन हो, अब टुआए आई थे, हवा नाहीं निकसा। हवा नाहीं निकरा। 20 पंचर, 20 पंचर। 20 पंचर? अब विश्वास करो बाबू, 20 पंचर गिनिस। हाँ। और खाली तनी है धूर डायन ऐसे। हाँ। और हवैया भर दिहिस। हाँ। चर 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 बैठ के हियाँ तक आए, हम तो जानेन कि मिट जाई, हाँ। लेकिन नाहीं निकसा भैया हवा। हवा नाहीं निकसा काका। और बताओ बाबूलाल, का हाल चाल है तोहार? अबहीं तक ठीक रहा काका, अब ना ठीक है। का हुई है? अरे यार, ताजुब वाली बात, ताजुब वाली। अरे, ताजुब वाली कौनो बात नहीं, तो छोट मोट चीज होन करत है, ई सब बहुत खेले हन। हाँ। हाँ, हो। करता है तू। तोहार साइकिल पंचर हो गया, हवा नाहीं निकरा। कुल तो कुल यार, हाँ। जौने होटल पे बैठ जाई ना, मजाल नाहीं है कि केउ पैसा मांग ले फलाने से, चाहे 10 जन का चाय पियाई दी से। तोहार इतना बड़ा दादागिरी। दादागिरी नाहीं यार, दबदबा, दबदबा, दादागिरी नाहीं, दादागिरी नाहीं देखाई, गाँव समाज में रहे के रहत है ना। हाँ, हाँ। अच्छा बाबू, होइ गए तोहार वाली, अब हम चलित है यार, केहू से और भेटाई ली। भेटा लो, भेटा लो काका, भेटा लो। चलित है। क्या बोले तो बोले। ये शायद कुछ चरफर देखात हो काका, कौनो टानिस वानिस पियत हो? जाने हो नाहीं। हाँ। गएन रहा बलरामपुर सरकारी हॉस्पिटल में यहाँ। सरकारी? अरे सरकारी जस पहुँचेन जस आए डॉक्टर गोड़वा छुइन लप दे हमार। तोहार गोड़वा? अरे जानते हो नाहीं, पता नहीं कहाँ परिचय रहा बाबू, हम जान नाहीं पान, हाँ। लेकिन दौड़ के आवा गोड़वा ऐसा भराए पड़ा। हाँ। कहिस, "काका बहुत झुराई गयो।" हम कहन, "बच्चा का करी, मेहनत बहुत करे के परत है, अकेल हन।" तोहार रिश्तेदार रहा होई काका। हम चीन्ह नाहीं पाएन बाबू, या गोड़ छुइस ना, मामला हमरे कुछ समझ में आवा नाहीं। अच्छा। अब जब तक देखे हर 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 तीन नर्सा हमें बहरिया से, अरे लप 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 करत। हाँ। अरे आई दुई मिली तो हमार गोड़ दबावे लगी। हम कहन, "दादा, ई के हुए, हम कहाँ आई गएन, कौने जन्नत में आई गएन?" हाँ। सोच में पड़ गया, हम कहन, "हमें दुनियादारी से का मतलब है बाबू?" अब दिहिन डॉक्टर साहब लप्पा देता बड़ा खंभा निकाल के, और नर्स लेके आई तीन ठो पत्ता। दारू? दारू नाहीं, टानिस, टानिस कह दिहिन बाबू। हाँ। अब पत्ता दिहिन, कहिन, "काका, एक हफ्ता खाओ, और फिर से जवानी तोहर देखो चढ़ी आई।" वह खायो? अरे बाबू, तब से दहिया में जान जाओ, एकदम फर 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 करत है खूनो वनो हो। हाँ। तब और का? अच्छा, जाओ काका, जाओ, जाओ। चलो, अब की तुहूँ भेंटवाए लाई। नर्सियाँ कही तो हर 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 करत आवत ही। काका, नाहीं, तू ही जाओ, वो हर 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 हमरे बर्दाश्त ना होए काका। चलो, ठीक है, तोरे बस क्यों ना है झेले ना? हाँ काका, हाँ। ठीक। और अम्मा मतहर नहीं दिखाती? अरे काका, सब गए हैं वहाँ मामा ही। अच्छा, अच्छा, ठीक। हे सारे देखो, 20 पंचर सार के हवा ना निकला। ई सार ना सुधरी जिंदगी में यार, एक सारे झुठाई ना खत्म होई। बताओ, नर्सियाँ हर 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 एक सारे गोड़ दबावत रही। वाह रे लालटेन, तोहरे झुठाई कौनो ओर ना है। अकेले बाले परत है लगाए लगाए। खत्म, बाय बाय। खदियरू? हाँ, हाँ, काका। का हाल है हो? ठीक है, ये बालत रहेन अकेले। दो मर्दे तो कोनो बड़ी बात। बड़ी बात तो है काका, तू देखात नाहीं रहे हो, कहाँ चला गए रहा? अरे अब का बताई बच्चा, हम जानित है हमरे गैर कोई का मन नाहीं लागत है, लेकिन हमरो मना नाहीं लागत जब तक सबसे भेंटाए नाहीं लीत है। जा, दिने नाहीं कटत रहा। चला गए रहे बलरामपुर हो, नेवता करे भैया। अच्छा। हाँ। तो साइकिलिया से गए रहा? साइकिलिए जाबे करब और का, हवाई जहाज हमार बाप बुक कराए हैं। अरे हवाई जहाज से कम थोड़ी ना हमार साइकिलिया चलत ही। अरे नाहीं, नाहीं काका, साइकिल तहार तो एकदम हवाई जहाजो फेल किया है। कौन रास्ता गए रहा? यह गुमड़ी घटवा वाला गए ना बाबू, अब हरियस लौटा रहन। हाँ। एक ठो घटना घट गई, लेकिन अब का बताई? बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ, हाँ, बैठ जाए, तब बतवा ठिकाई। हाँ, बताओ काका। वह हरियस आवत रहन बाबू। हाँ। गुमड़ी घटवा जानते हो? हाँ, हाँ, जानी। जौन मोड़वा है। हाँ। जैसे मोड़न भैया ना, बस एक मिला चौपहिया लावा साथ साइकिल में हमरे ठोक दी। तब तो साइकिल उछिन रही का हुई काका? अरे दादा, दायो के मेहरबानी हो। हाँ। ऐसे हम खड़ा रह गए, जैसे जान पड़ा कि हमें पाथर बनाए खड़ियाए दिन। अब देखेन गड़िया भैया सर, सर, सर चली गए खंतिया में यहाँ। हाँ। अब हम साइकिलिया देखित है, साइकिलिया हमार वैसे, हम कहन, "वाह रे भगवान।" तो वही खड़ा होइके हम कहन, "लाओ नदिया में तनी हम नहाई ली।" अच्छा, अच्छा, तब? अरे, हताश चढ़ गए ना हमरो भाई। हाँ, हाँ, अब भाई। चौपहिया गाड़ी लड़ गए साइकिल से, वो साइकिल खड़ी, अब चौपहिया खंती। तो गर्मी लाग का होई? अरे, तो गएन भैया, तो हम कहन, "लाओ मुँहे हाथ धोइ ली, सारे देर होती चली घरे अपने।" हाँ, हाँ। बस भैया, जैसे ऐसे मुँह पे मारेन पनिया, बस देखेन एक ठो सार मगरमच्छ हर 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 करत आवा, ऐसे मुँह बाइस लप दे। तब तो काका काट ली सोई तुमका पक्का ना? अरे जाने नाहीं हो, बस कस के ऐसे खोखे ना। हाँ। बस सार जैसे वो हक्का बक्का अन्हराइ गवा हो, ऐसे मुँह बाए खड़ा रह गए। देखाबे नाहीं की सो करी। हम कहन, "एका सारे का होइ गवा हो?" ओकरे बाद में ऐसे यह लठिया ऐसे करे मुँह पे ऐसे ऐसे मारेन। बस सार भाग गवा। अब हम ओका खेदे रही कि हले आओ, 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 हमें काट ले, काट ले। उ सार भाग रहे, हर, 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 हम खेदे रही, सर, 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 सर हो। उ डराए के काका लागत है। अब लौटन भैया, हाँ। हम कहन, "जाओ सार, तोहरे नसीब में जब नाहीं लिखा है अन्न पानी, तब का करी?" बाहर से लौटत रहन भैया। हाँ। बस जानता हो कितना भारी जंगल है। अरे, बहुत भारी जंगल है, मन शेरो रहत है का? भाई भैया, बस जोड़वे भेटाई गए हमें हो, जोड़वे, नर मादा दोनों। शेरा भाई? हाँ, बस का किहन भैया, अब हम तो फंस गए। हे काका, तब तू पेड़ चढ़े होई ना? ना, ना, पेड़े का करे चढ़ेन हो, ऐसा बीच में खड़ा होई गए। हाँ। हाँ, कहन पहाड़ मद दूध पियाए हो तो आओ। अच्छा। आओ, अब मदिया बाहर खड़ी ताका, मदवा यहाँ। हाँ। अब ताकी हम कि सारे इन्हें कुल का होई का गवा हो। तब? बस ऐसे पकड़े ने, एक का भजाए बहन हरिया, और एक का भजाए बहन हरिया। हाँ। बस चलता बनन हो। अब कुछ कहीं ना आए तुमका। अरे जैसे देखते भरे में यार कुल के जैसे जानकर मिर्गी आई गवा। हे काका, तब सुसु के मारी नहीं है कुल हो। अब दयू जाने बाबू, हम देखो साक्षात तोहरे सामने खड़ा हन हो। हव, हव, काका, मान गए तू का पहलवान हो। ए, तोहार बप्पा नहीं देखाते? बप्पा हमार चला गए हैं गया जी। ओहो, अरे वनहु एक बाजी भैया ऐसे डेहरिया लाद लेत रहे, मुड़ो चला आवत रहे, और हम उनहु से कम ना आए रहन हो, वही एक डेहरी लादत रहे, दो दो डेहरी लाद लावत रहन। मटिया वाली? मटिया वाला हो, ऐसे कन्हो धइल आवा जात रहा। अच्छा ठीक है काका, बाल लियो कोई रवा? बाल लियो, ई का बालत हो इतना, तो एक सेकंड नाहीं लागत रहा हमरे सबका बालत हो। तो तनी भर बाल देते हो काका, हे काका, बाल दे तनी। अरे थका लाग है, बहुत दूर से आए हैं ना। बड़ी पावर है काका, चलित है, चलित है। अच्छा चलो काका, फिर आवा की हो, टाइम पास हुआ करी। बाल लिए अकेले सार बहुत बुरा फेंक दिए। बहनी, का हाल? नमस्ते काका। नमस्ते बिटिया, नमस्ते। का हाल चाल है? अरे ठीक है काका, कहाँ चला गए रहे? उतना दिन से देखा नहीं रहे, तोहरे बिना सून लागत है पूरा गाँव। ओहो, आज जे जे भेटाने सब यह कहत है कि तोहरे बिना सून लागत रहा, लेकिन हमरो मना कहूँ लागत नहीं रहा, लेकिन बहुत जरूरी रहा, जाए के पड़ेगा हमें। तब कहाँ चला गए रहे काका? बैठो, बैठो, तब बताई थे, बैठो। कहो ना हाल, चला गए हन बलरामपुर। ये का करे काका? अरे, एक ठो नेवता रहा। हाँ। हमरे नात बात के लड़का एक ठो ऑफिसर बन गया है ना। बलरामपुर में? हाँ, तो वो हमें बुलाए रहा, तो हम कहन, मने, अब हम तो पहुँचबे करब भाई, का दुनिया ना पहुँचे, लेकिन हमें तो पहुँचे जरूरी न रहा। अरे, बुलाए रहिन तो जरूरी रहबे की काका। अरे, अब लौटत रहेन। हाँ। पहरिया से। हाँ। अरे, बस जैसे ही है शुक्लागंज पार किहेन। हाँ। अरे बस पूछो ना, एक ठो मोटरसाइकिल है, बेचारा अपने मेहरारू बैठाए जात रहा। तब काका? और ओकर सड़िया जौन है, हम देखेन कि ओकरे चैन कबरवा में बाझ गवा। तब? और ऊ मोटरसाइकिलिस्ट, हम साइकिलिस्ट। हाँ। ऊ मोटरसाइकिलिस्ट, हम साइकिलिस्ट। तब का भा? अरे हम कहें दादा, हमरे होते हुए ई बताओ, चोटाई जाए मेहरारू। हाँ। बस साइकिलिया हम चारे पैंडलिया मारेन। हाँ। और रहा हुई 120 के स्पीड में यहाँ। हाँ। अरे बस दुइ चक्कर उड़ाएन, बस जाए पहुँचेन ओकरे अगवा खट दे। ओकरे अगवा पहुँचे? अरे ओकरे अगवा पहुँचेन जैसे सुमारिस बिरगिया हच दे। तब चोटाए गए होबो काका? अरे कुछ नाहीं भवा। हाँ। मने हम चोटाए जाब, रोडवा खोद गवा एक बित्ता। अरे दादा। तब कहिस काका का भवा? हाँ। हम कहेन बच्चा तोहरे मेहरारू देखो साड़ी चैन कमरे में बाज है। हाँ। तब कहिस दादा भले बतायो, अब का करी, हम इसी दुकनियो नाहीं है, अब काम छोड़ाई कौन में? हाँ। तब हम कहेन मने बौरहा ना भयो, हमरे होते हुए कोनो तुम्हें परेशानी काम है? नाहीं काका, तू ऐसा हइये हो। अरे तो हम कहेन बताओ, देखो भला करे के चाही। बस ऐसे हथवा से नटा पकड़ेन। हाँ। और नाहीं खुला। हाँ। बस दतवा से पकड़, एक देर में नटा फाट गवा। और रिंच उंच नाहीं लिए रहे हो? हमार हथवा दतवा रिंच है बिटिया। अरे। अरे बस निकार के सड़िया हम कहेन बच्चा अब आराम से चला जाओ, कहूँ नवा नट लगवाए लिहो। हाँ। हाँ, अब चली और कहूँ अंते। हे काका, तब मेहररुआ चली गए, कुछ कहिस नहीं तुमका? नाहीं कहिस काका, बहुत नीक इंसान हो। हाँ। भला कहि दिहो, नाहीं तो अब तो हमार कहूँ एक्सीडेंट होइ जात, गिरित मोड़ हाथ फट जात। वो तो हइये है काका। तो हम कहेन नाहीं, हमरे होते हुए जब हमरे निगाह में पड़ गए तो भाई हम चोटाए ना दिया। लेकिन अब रोडवा पता नहीं कौन में खोद गए, हम ही नहीं जान पाएन, काव हमार लाग गए, हथवा लाग कि गोड़वा लाग, लेकिन हमरे कुछ जान नाहीं परा कहूँ। कुछ जान नाहीं पायो? होई, आदमी का भला कहि दिहन, बस अब जाइत है बच्चा, है? हे काका, फिर चलायो ना, तोहरे बिना सूना लागत है। आई बाई, जानित है, हमरे बगैर कोई मने नहीं लागत है। वह तो काका। अब तोहरे बूढ़ा नहीं देखाती? अरे वो गई ही कहूँ गाँव में। अरे दादा, इनका सबका तो और गाँव घूमब जानते हो, दिन भर घूमा करत ही। ठीक, ठीक। जाओ काका, तू केतना झूठ बोलबो। लाओ भैया, जल्दी जल्दी कैली, भैंसी चली पानी पियाई दे झट दे और चली स्कूले भागी, नहीं मारो जाबे। खत्म। का हो, बड़ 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 किहा हो खुन खुन? अरे कौनो बात नहीं काका, स्कूले जाए के देर होता न, तुम बाय बाय, भैंसी के पानी पियाई दी। अच्छा अच्छा, धरो हो, गुड बाय। तनी दू ठो बात करे के रहा तुमसे। देखो काका, जवन पूरे गाँव में हल्ला है बात, ऊ बात हमें ना बतायो। केस बात हल्ला है और केस बात हम तुहसे बतावे गइर मरा जाइत हो खुन खुन? अब तू ही जानो। मने ससुर गए रहन बलरामपुर, बच के चलाए तो तोहरे परसन ताप घेरे है। अरे यह जानत होबो कि दुई ठू ककवा बाघे से लड़कवा बच गवा, अच्छा। मगरमच्छे का हराए दिहिस। अरे नाय काका, ई कुल बात हम नाय कहित है। अब जौन बतिया हल्ला है गौवा में, वका हम कहा चाहित है तुमसे। अरे हमें कौनो जरूरी नाय है तुहे बतावे गइर भैया, कि ताकि तू जानो, हम तुहसे कहे गइर मरा नाय जाइत है। अरे हम ई कहे आए रहे कि रास्ता में मिला रहा खदेरुआ। अच्छा। तो ऊ तुहे गरियावत रहा। ई काहे? कैसा लगा मेरा अब हम का जानी काहे गरियावत रहा बाबू, लेकिन हमरे बर्दाश्त बाहर आई। हाँ। खींच दिहन दुई ठू। अच्छा। तो कहिन काका ई ठीक काम नाई किहो तू, मने दूसरे खातिर हमें काहे मार दिहो तुम? कहिन मने हमरे गाँव घर के लड़का हुआ है, तो हमरे मुँह पर गरियाइबो? नहीं, नहीं, सही है। हैं? हाँ। सही किहन कि नहीं किहन? नहीं, नहीं, सही किहो काका। अब तू बताओ, तू हमहीं से परसंताप करत हो? अरे काका, तुमसे परसंताप नाई करी था, जैसे गौवा वालन का तू बताए बताए के उनका बहुत परेशान किया, एकरे वजह से हम तुमसे ई कह दिहन। हम कोहिस बतावे नाई गए हैं, सभे अपने पूछिन तो भाई जौन हमरे ऊपर बीता रहा, जौन बताए दिहन अपन आप बीती। अच्छा, अच्छा। अब भैया आगे तोहार मर्जी, तू चाहे जाओ खदेरू दुई मारो, चाहे हाथ गोड़ जोड़ो, हमें का परा है, हमसे कौनो मतलब नाई है। मारे का तो उनका बाल बहाई, जब काहे हमें कहीं उल्टा सीधा तोहरे बस का कुछ नाई है। अरे तोहरे खातिर दुई झापड़ हम मारियान है, हमहू दुई गारी खायान बाबू, क्योंकि तू के हो तीसरा बोले वाले। अब तू ही जान पे काका का होता है, अब हमें जाए दो तब हम बताई उनका। कुछ ना कह पैबो तू, तोहरे बस के नाई है, खाली फकफकाते भर हो। अरे फलाने की बात ना सुनिए, फलाने कितना दिमागी बझायन नहीं, जाओ सार कटो मरो। हाँ, लालटेन से पंगा। लाओ फटाफट बांध दी, लइटियो आवे वाली ही। हाँ बच्चा, हम हो यही खातिर आयन है कि जाई चार्जर से भेटाई ली, पनिया चलाए देते हमरे खेतों में भैया। एक बात बताई काका, हम खेत वेत सींच न पइबे, वैसे हमार घर वाले जुजारे हैं। अरे तो तोहरे घर वाले जुजारे हैं तो हम का करी बच्चा, एक बात का बताओ। अच्छा, पनिया चलवाए देबो अपने खेते में, मेड़ तो सही से बांधे ना हो, दूसरे खेते में बहत है। और एक तो और आज 5-6 दिन से लाइट डिम रहती, अपने में हम चलाएं, तोहरे में ना चलाए पाइब काका। अरे अच्छा ठीक है, ठीक है, तोहार कहे के मतलब है कि हमरे खेत में पानी न चलइबो, यह इतना तो? हाँ। अरे तो हम इंजन चलाए लिए, बस कहे इतना बात रहा कि आवत रहन हम। हाँ। रस्ता में बाबूलाल भेटाई गे। अच्छा। और यार हमरे सामने तो उल्टा सीधा कहत रहे भैया, हमरे पल्ले नाई परा, हमरे रिस लाग गए, हम उठा के पटक दिहन भैया। उनका इतना हिम्मत होई गए? हिम्मत का बात करत रहो यार, कहाथे कि चार्जर मिल जाए ना, मार देब कनपटा फाट जाई उनका। अरे उन्हें मल्लियो का उठाए पटक देब, छितराई जइहैं। कुछ ना कह पैबो, कुछ ना कह पैबो भैया, बस तोहरे बात बात भर है खाली। अरे दुई झापड़ जब मार देउ तब जानी कि हाँ चार्जर के अंदर खून है। अच्छा ठीक है, मिले मैं जाई थे हिला हम। कहाँ है भाई? वही ओरिया डंडवा से हम आवत रहन, रस्ता में भेटान है। जाओ ना हो, देखो रस्ता में मिला, चाप दियो। ठीक है, जाई थे हिला गया हम। ससुर हमार कि एतना सिंचबो लालटेन हुई। जाओ मरो कटो सार, सुख से न सिंचबो, दुख से तो सिंचबो। अब आए के अपने गोड़ पकड़बो कि काका लाओ तोहर खेतवा सींचे दीत है। कभी कभी लगता है कि तुम भगवान। अरे बहनी, कहाँ जात हो? अरे जा रहे कंडा आने काका। अरे कहूँ ना जाई, कुल घर मा धइ दे। हमार मन कहाथे कहूँ मार होत है बहुत तगड़ा। कहाँ मार होत है? अभी कुल ना जानी थे, लेकिन हमार मन कहाथे कि बहुत भयानक मार होत है, कहूँ खून कत्ल होबे है। तो चलो देखा जा काका। अरे कहूँ ना जा बहनी, नाहीं तो केउ एक आध हाथ मार दी तो हमरे बर्दाश्त होई नहीं, फिर हमें जान जाओ उनके खून पिए के परी और फिर जेल काटे के परी हमें, लेकिन हमें कोई जेल कटाए ना पाई। तो कौने टोला होत है? अरे बहनी, हमें बझाव ना, जाए दे, हम अगर ना जाब तो कही थे कि खून अब बस अब कत्ल होए ही वाला होई। अरे बताए दो कुछ काका। अरे छोड़, हमें जाए दे, ना पहुँचे तो कही थे का लाश गिर जाई अब। हम चली थे सथवा। तै ना जा, तै ना जा, कही थे ना तो केउ मार दी भैया, तो हमरे बर्दाश्त होई नहीं। ऐसा अगले सलिया देखो, वह टोला पे हमार होत रहा, पहुँच गन, अब एक ठो बिटिया के मिला मार दीस। अब हमरे कहाँ बर्दाश्त होई है? हाँ। मार दिहन सारे, जोरते मूड़ हाथ फाट गवा। ए काका, तू जवान रहे होबो तो तोहरे बड़ा जांगर रहा होई ना? अरे बहनी, तब तो ढेला से बाज के गिर परत रहन, जंगरा तो अब बाढ़ा है। हाँ। अच्छा देखो, हमें जाए दो, हमें रोका ना भाई, नहीं तो बेकार लाश गिर जाए, हमें पहुँचाई दो हुआँ। अरे हम चल लिया, चलो काका। ना जाते हैं घर से बहरे ना निकसे, बिल्कुल कही थे निकसे ना, हम पता लगाए का आई थे और पहुँच जाई। अरे एक आध जान बचिन जाई हमरे वजह से तो कौन बुराई है। हाँ, बतिया तो सही कहा तो काका। हाँ। ठीक है, तू जाओ देख के आओ, हैं? ठीक है, तो जाई थे, तू बहरे निकसे ना। कंडो आने ना जाई? कहूँ ना जाओ, कहूँ ना जाओ, हम पहले पता लगाए आई और बचाए आई एक आध जान भाई। अगर हमरे पहुँचे से कोई बच जाता तो कौन बुराई है महान। तो ये बतिया कैसे जाना था काका? अरे हमरे दिमाग में एकदम खरखर खरखर लड़ाइये होत ही, जान जाओ। हाँ। हाँ, जैसे हमार दिमाग कहा था वैसे हुआँ होत हुई। ठीक है। जाई थे? हाँ, ठीक है। झूठो नहीं कहिस कि ना जाओ। समझ में ना आवत है, झूठे कहा थे ककवा कि सही कहा था, का बताई। आज इनका बिना मार डारे छोड़ब नाई। का भवा खुनखुन भाई, काहे इतना गुस्सान हो यार? अरे यार, खदेरुआ के इतना दिमाग खराब हो गया यार, हमें गाली दियत है। ओकरे घरा गेन, उ मिलबे नहीं करा, बाबूलाल के घरा जाई तो वहीं बैठा था ज्यादा। तो हमहू बाबूलाल के घरा चली थे यार, वो हमें गरिया के मारे के धमकी दिया था। चलो। को बाबूलाल? का हो? काका के झुठाई खतम ना होई हो? काका के झुठाई जब खतम होइ गए भाई, तो आपन पूरा गाँव खतम होइ जाई। बड़ा हरामी बहुत हरामी पीस है यार, जहाँ होत है चाहे झुठाई सार पेले रहत है। तो ककवा के नाव से आपन गउँवा मशहूर है। हाँ। अब पता नहीं कई झूठा मरे होइहैं तो ई सार पैदा भए। तो निकारो बाबू, नाहीं तो काका ज्यादा दिन के मेहमान नाहीं है, केहू कहे निकारो वही लाइन में। अपने गाँव मोहल्ला कोई है, एक काम करो, हमसे बड़ा तू ही हो, शादी ब्याह कर लियो, अपन लड़का बच्चा झूठे पैदा कर लियो। अरे, दिमाग खराब है यार। अब दिमाग का खराब है यार, ककवा चला जाए, गाँव सून हो जाए। अपने काका का हम बनइबे अपने लड़का के यहाँ। तो नीक बनाए कौनो फायदा ना है, वैसे नीक तो बनाए ना पाइबो। तू ही बनाओ बाबू, हम ना बनाए पाई। तोहारी हिम्मत, ई बात कहो कैसे? कौन बात हो? ए, तू कहूँ का तू अपो उधरिया का ताकत हो, तू हमसे बतुआओ। का हो? तहार हिम्मत कैसे भवा यार? का हो? इनका दोनों मिलके दिमाग तो ना खराब हो? अब मार जइहैं नाको में, यह का फायदा है? दिमाग तोहरे दुइ जन के खराब है, समझो। अबहीं पूछो तो कौन बा? बगैर काम के मारे काहे के सार? काहे मारे रे? हैं? कवन गलती हमरे किया, काहे मारे? अब गलतियो बतावे पड़ी तोहरे सबका। तो बिना गलती, बिना गलती से मार थारे, और तू गाली दिया था, गाली दिया था। गाली दे, गाली, साहब, बेगर, गाली। बेगर काम के तो आए हो, मार के। ए, मार के आए हो। सुनबो सारे, सुनबो, काहे कटा मरा जात हो सारे? अरे, अरे काका, ये कुल सारे बहुत हरामी हो, कहते गरियाओ। तू ही तो। चुप, चुप। अब्बे हम ही मारब, अब्बे हम ही मारब। खड़ा हो सारे, खड़ा हो। ई का हो काका? मने सारे वापस में कट मर जाबो। अरे कम से कम गोली वोली लाए हो तो बंदूक मार दे तो मर जाते तब जानी। बड़का मर्द बना घूमत हो। अब बताओ, हमसे ना पूछे के चाही सारे हो। यह नसीहत दिया तो काका? तू ही तो बता। बदतमीजी नहीं, तोहरे बाप का औकात ना रहा हमरे सामने बोले को, तोहरे सबे बोलबो। भाग सारे भाग, अपने अपने घर भाग। हरामी साले नहीं का, पता नहीं कौने बात खातिर लड़त रहे हो? पता नहीं काका, हमरे कहते गरियावत। बहुत हरामी है सारे हो, हवा से लड़त चलत हैं ये। अरे बताओ, हमरे यहीं बैठा बतुआत रहे ना आराम से, पहुँचे कुल मिला बस एक एक झापड़ जड़ दीन। अच्छा बैठो, बैठो, जाए दो, लड़के हो सारे, हरामीपना तो कहीं गए। मार दिए चाहिए कायदे, सारेन का फूट फाट जाते। अब ना आए गए होते काका ना, तो अब लेटाए देते, का अगला हाथ गिर जा। ए बाबूलाल, का हम घरे नाहीं जाए पाएन भाई ना, नाहीं बंदूकिया लाग दागी। अरे सुनो यार, ई कहो नीक भवा हम सही मौके पे आइ गए, नहीं तो सही खून कतल कर डरते हो। हाँ। बेकार होइ जात। होइ जात, खून अब होइ जात काका। जान से हाथ धो बैठते। गाँव में यहाँ भैया मारपीट ना कीन जात है, सही ढंग से रहा करो। अरे काका, हमरन के का परजाम है, दोनों मिला पहुँचे सारे जुड़ते हैं, वो ओका जड़ दिस भरत है, वो हमें जड़ दिस। अरे अच्छा चलो ठीक है, मतलब दू दू हाथ खाई गए हो सभे। अरे तो वो ना खाई गए। नीक भवा, नीक भवा। अरे और मारे के चाहत रहा, अब जाए थे, लेकिन अब ना किहो दोबारा मारपीट, है। जाओ काका, जाओ। ये सारा जले नमक छिड़के चला आवा। ये हरामी है सार, कुछ शक लागत है हो। का शक लागत है? वो सार कबर में अपने गोड़ लटकाए हैं, तो उनके ऊपर कवन शक? कोनो भरोसा ना है, कमिया टपक जाए। लेकिन अब उनने दोनों जन का गोली मार दिया जाए। बंदूक हम लाए, गोली तू लेके आयो। और रात बिरात मार दे, जौन होई, जौन देखा जाए बाद में ही आओ। हाँ, तो बिल्कुल। चाहे जेलिए काटे के पड़े। हाँ, बिल्कुल। अरे, ए, रुका हो। का हुआ काका? कहाँ भाग लिहो? तू ना होते बीच में तो उन्हें दुजन का आज हम दाग दी, जान लियो। कुछ ना कह पौते हो, हाथ हिलावत तो चला गए रहा पे मार जाते हो, ये कहो बीच में पहुँच गए, बचाए लिहन तोहरन कहीं है। तू ही छोड़ाई दियो, नहीं बहुत बुरा आज हो जा, सही बताई थे। अब्बे झोर बहाए देते, ये कहो नीक वक्त पे यहाँ हम पहुँच गए। तो हमें हट्टा कट्टा नहीं दिखाई थे तुम्हें? अरे अब्बे पीट देते, बस हट्टा कट्टा सब भुलाए जाते हो भैया। अच्छा एक बात बताओ, कुल छोड़ो हटाओ, हमार खेतवा वाला का हुई? ठीक है काका, सीध देबे खेतवा तहार। हाँ चलो ठीक है, और लड़ाई झगड़ा अब न किहो, डांट दिहन है।